1 लाख चाहत रही, 8 महीना बाद वापस करते हैं। हाँ भैया। 10% के हिसाब से 80,000 ब्याज होत कहो। हाँ, हाँ, ये तो होत है। तो ले, 20,000 ले ले। 20,000 है, मतलब जान ला, 1 लाख तोका दइ दीन, ब्याज हम पहले लइ ली। वो हमार दोस्त न है भैया कि जौन आटे पीठी में हम छुरा भोंकब तोहरे। भोंक तो देहे ना, बताओ ता। हम तोहार दोस्त है यार, तू हमेशा साथे रहत है यार, तू हमका इस तरह कहबे? आज के बाद हमरे साथे रहे जिन और ना हमका आपन शकल दिखाया। का हो काका, बेटवना क बियाहवा पड़ गए बाटे, कुछ खर्चा पानी करबे? अरे बेटवा, पड़ त गा है, खर्चा पानी करित, लेकिन बजट के थोड़ा दिक्कत है, पैसा के। का भा? पैसा ना आया है। क्या बात कर, पैसा बिना तू रोवत है यार? कितना पैसा चाहिए तू बतावा हमका। का बात है बेटवा, तू रख देबे का हमका पैसा? हम ना देब, केहू से देवाओ, बताओ कितना चाहिए तोका? अरे तब एक आध लाख मिल जात त बियाहवा सरकिन जात। चला ठीक है, तोका हम एक आध लाख देवाउब, लेकिन एक समस्या है। का हो? ब्याजे पैसा देत है ना, 10% लेत है ब्याज। अरे कैसो हो, हमार बियाह निपट जे, बियाह हम भरिन देबे। लेकिन एक नंबर के मनई यहाँ होए। चला, मतलब तोहार मित्र उत्र हैं, दोस्त वोस्त हैं का? अरे हमारे एकदम दोस्त हैं, जुड़वा दोस्त हैं, मान ला एकदम। चला ठीक है, फिर देवा देते बेटवा, फिर खर्चो पानी कइ देब जौन कहबा तोरे पीछे। हाँ चला। चला फिर। हो, देवा देते ही तोका यार। चलो। टेंशन मत करा पैसे वैसे के बारे में। ठीक है बेटा, चला आओ चलिए। कहाँ गऊ? सुनत यहाँ? यहाँ आवा। अरे देवा, ये गड़बड़ है बाबा। का भा? हना लइका पैसा लइ जा, तिजोरी में रख के और ताला बंद के चाबी लाइ दे हमका। कहा था ये? का बा? इनसे 20,000 रुपया हमका दे दे, काम बा। कौन काम बा? अरे कुछ सामान खरीदे के बाटे। अरे सामान खरीदे के बा, जब देखा तब तोका 20,000, 15,000, 10,000 लेके आओ, ओसी खाले तोका सामान ना मिलता है। अब सोने सामान लेबे तो महंगा मिले ना। तो काम करा, एका पैसा हमका लावा, तोका सोने चांदी देखात है। यहाँ हम 10% ब्याज से जौन आटे कैसो बटोरत ही, और तू पैसा देखबू सोना चांदी खरीदे के है तोका, तू संभार ना पउबू पैसा। हम कहती का करबे कमाई के पैसवा? अरे ऐसे लुटाए देब एक दिन, समझत या कि नाहीं? ऐसा पूछत या का करबे पैसवा, तुहिन का हरदम काम लाग रहत है, पैसवा का करबे बताओ? हाँ, तो हमरे बिना कमात बाटे तो हमका दे देना। ना, तोहरे बिना हम ना कमाते, लड़का बच्चा बिना कमाते, समझत या कि नाहीं? अब मेहरारू बिना ना कमात बाटे। देखा, ढेर के बहस ना करा, तू पैसा सिरजे लाए ना बाटू। उहे तो हम सोची कि पैसा इनके दे 1 लाख, तो हमस बाद में हमका 40,000, 60,000 दइ दे, बाकी कहा के बे रखी है तिजोरी में, तिजोरी में देखे लगी पैसे ना रहे। हम कहती घरे खर्चा ना रहे, साग सब्जी ना लागत, तो तेल नून ना आवत, और बिना ना आवत, दूध डेयरी से ना आवत। अरे तो भैया ओका के लावत, लाइत तो हमहिन। हाँ तो पैसो तो हमहिन दीत है। अरे अब बतउबू तू, ऐसे 40-40 हजार रुपया महीना जौन आटा चली जाए साग सब्जी दूधे में, तब तो होइ फिर। जा, तोरे बस के नाहीं। 10,000 दे, ठीक बा? एक्कौ रुपया ना देब, समझत या कि नाहीं? जाते हम सेठ के चली जाब, तहर नाम लिखवा देब, बस। ठीक बा, दे पैसे, जा चली। हाँ, हाँ, जा, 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 हम आधार कार्ड में अपन नाम चेंज करा लेब, जा। आधार कार्ड में चेंज करा ला, चलो। का भा कल्लू भैया, बहुत बमका ऐसा है। अरे यार, का बताई यार, मेहरारू से दुनिया बमकी रहत है। नमस्ते, नमस्ते। का सो काका, कैसे ही इनका लिया है, कहाँ से? अरे बियाज पैसा ले आए। अरे तो ये इस तरह ना बोला चिल्लाए के यार। काका, का काम है पैसवा का आपका? असल में भैया यार, बेटौना के बियाह तय हो गया है ना। अच्छा, बियाह तय हो गया है। हाँ, तो बजट ना, तो कहन हमारे दोस्त हैं, मित्र हैं, चलो दिवा दी पैसवा। हाँ, पैसा तो दे देब काका, लेकिन 10% ब्याज। कौनो दिक्कत ना भैया, कौनो दिक्कत ना, हम भर लेब। बताए ही सब काका। अच्छा, अच्छा, बताए यहाँ। चला ठीक है, हमहू देब पैसा, हमका दिक्कत ना है ना। कितना चाहिए? 2 लाख, 4 लाख, 5 लाख? नहीं, ढेर नहीं चाहिए, 1 लाख चाहिए तो। बस? बस। अरे देवा। चला ठीक है। और व्यवस्था हो गया है ना, गेहूं बेचे रहे, चाउर। अच्छा, गेहूं चाउर बेचे रहे हैं। तो भैया देखा, कै महीना बाद वापस करबे? मान के चला, 8 महीना बाद। 8 महीना लाग जी, मतलब 1 लाख रुपया लेबे, 8 महीना बाद वापस करबे। हाँ, जौन देखा हम झूठ ना बोली, जौन साफ बात बताई थी। अच्छा, चलो ठीक है, ओके बात ना आया है। अरे पूछब हमार फर्ज आ। और इस कहते कहाँ से तय करा बेटौना के बियाहवा? अरे, यहाँ गरीब दास के पुरवा। अच्छा, अच्छा, चला ठीक है। चलो। एक काम करा काका, 1 लाख चाहत रही, 8 महीना बाद वापस करते हैं। हाँ भैया। 10% के हिसाब से 80,000 ब्याज होत कहो? हाँ, हाँ, ये तो होत है। तो ले, 20,000 ले लिया। 20,000 है, मतलब जान ला, 1 लाख तोका दे दीन, ब्याज हम पहले ले लीन। कहो, ए कल्लू, इस तरह ब्याज देत है तू? ए भैया, ब्याज हम पहले ले ले, बताए ना आया का इनका तू? एका तो ना पता, हमका खुदे ना पता रहने का। अरे हम ऐसी मतलब नाहीं बा, पैसा दे दी नहीं, हमें रबड़ चढ़ावा जा, समझा? भैया? हाँ। 20,000 हमका देता तोका 1 लाख रुपया देवे के? ई भैया 1 लाख है, जान ला 1 लाख तोका दे दीन, हम 80,000 ब्याज आपे 8 महीना वाली ले ली। अच्छा, जैसे भैया ई बतावा हमका। हाँ। जैसे हम 12 महीना या 14 महीना उधारी ली तो बिना पैसों के हमका 40,000 देवे पड़ जात। हाँ, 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 वो तो है भाई, हमरे यहाँ नियम है। ये कौन नियम है हो? देखा, पकड़ा अपन, एका नियम अपने पास रखा। अरे काहे इतना नाराज होता है यार? अरे का नाराज होता है यार? एक बात 1 महीने कटबे ब्याज कि तू इकट्ठे 8 महीना, 9 महीने के ले लेता है ब्याज? तो एक बात सुन ले, इतना हियाँ ऐंठा जिन, समझता है कि नहीं? पैसा ले आया, ज्यादा रोब ना दिखाया। वैसे तो बतिये करता है। इनका लिया जा यार, इस तरह आदमी ना लिया क्या होकर, बता देते हमरे हियाँ। ये तो जाना हम बताए ना कि 12 महीना बाद देब ना, तो 20,000 हमका जेबी से देक पड़ जात रहे, बिना पैसो ले। देक पड़ जात, हमरे हियाँ के वसूल है, जा, तोरे 52 जने आवत हन, बियाजू पैसा लाई के जात हन। बहुत दिन ना चले बियाजू रुपया, ठीक है ना? जौन बांटा था, ढट्ठा था, जान तो बिना जानकार आदमी का। अरे ठीक है, जा। हाँ, पर रखे रहा पैसा, बड़ा पैसा वाला हो गया है। हाँ, हाँ, जा रोबा ना, ना बे हमका जनते ना तू। ना, का करबे? का निकाली लठिया तो बताई। ए, ए भैया, ए, लड़ा उड़ा ना यार, लड़ा उड़ा ना, लिया जाती काका का। मैं मऊ ना जानता, हम ऐसे ना चुप रहा यार, काका। जा बुढ़ऊ, जा, तोहका हम बियाह करवाई तोहरे बेटवा का। एका हम बहुत जल्दी ना करवाई थे। चलो। चलो। अरे देवा। ए बिट्टी। का बाटे? अरे उ कहत ही जौन उ मऊघरिया मा बियाह होता है एक ही, हियाँ के लड़किया हुआँ कीन जाती है, उनके घरा जाना तू का? मऊघरिया में? हाँ, हाँ, हाँ। हाँ, उ तो हमार सहेली हटे। कहाँ है घरा उनके? अगवा जाऊँ ही बाटे। अरे अगवा जाई कहाँ है? चला न हो दिखाए आवा। ऐसे चला जाए से अगवा से बाएं मुड़ जाबे, उहीं अगवे बाटे फिर। हे, हे बिट्टी न हो, चला दिखा दे तू, नहीं कटहा कुकुर सुकुर होए काट ओट ले। इतना तो टाइम ना बा हमरे पास, देखा तो अपन काम करते, काम करी, तो चली नहीं दिखावे। जवन जवन आदमी यहाँ साला कौनो भलाई जबान ही नहीं है, बतावा ले, तनिक रास्ता ना दिखाए पावत। कसो है भैया? तनी हियाँ आवा यार। आवा भैया। उ कहत है यार भैया, मऊहरिया में बियहवा आप खियाँ सोता है का? हाँ, हमरन क्यों सोता है? का उनका रिश्तेदार है का? अरे भैया, रिश्तेदार है, यही जान लिया। अब भैया, आओ, चलो पानी उनी पिए, ना, ना, पानी ना पियब, लेकिन एक तनिक समस्या रही भाई, हम कहे बताए दी ना, फंस फुसाई जाबे, जानता, बियाहे सियाहे में बहुत समस्या होत। समस्या? अरे बेटा, ना उनका जौन है ना, हाँ, हाँ। थोड़ा जान ले बैल बुद्धि बा, ओकरे दिमाग कम बा, समझत है कि नाहीं? देखा, हम कबो भी गलत काम नाहीं करी, जौन सच्चाई है बताए देत ही। एह बिना ना भैया कि अगर कल का बियाह शादी कइ दे है, दिमाग ही न रहे ओकरे सारे के, तो उ जौन आटे कमाए धमाए है कि ना, तो का खवाए तोरे आए? लेकिन यार भैया, उ लागत तो सही रहा ना। अरे यार, देखा, देखावटी आदमी जौन आटे, बहुत कुछ बनाए के रखत। देखा, बोलतउ न रहन हो, जब बैठा रहा हो, अगर ध्यान दे तो, ओका बोलावत रहबत, बोलत न रहन हो यार। हाँ, बहुत कम बोलत रहन। हाँ भैया, उ थोड़ा मोटे दिमाग के बा, जानता है, और तो और पढ़ाई लिखाई बताए रहन, कुछ करे है कि ना? अरे बताए रहन, इंटर पास है। चुप मारा यार, पचई फेल है साहब। हाँ, मतलब पचई फेल है यार। यार। और तो और, ओकरे घर दुआर नाय बा, मड़हिन बा। मड़हिन बा, उ तो यार कहेन हमरे पक्का घर है। अरे यार, उनके चाचा के या पड़ोसी के देखाए रहन होइहैं, उन्हीं खियाँ जाबे करत हन, चाहे जब होत है। अच्छा, जेकर दुआर हम बैठ रहे, मतलब उनके न होए? ना बा उनका यार, उनके घर दुआर भैया दो ठी मड़ही बा, वैसे छोट छोट बस। चला ठीक है भैया, भले हमारे आँख खोल दे। अरे भले देख। उनके तो रिश्तेदार है, लेकिन जौन सच्चाई है, सच्चाई तो बताया। चला ठीक है भाई, चलता ही। और ओकरे खियाँ बियाह भूलो में जिन करा, जानता है भाई। ना करब भैया, भले बताए दे यार। हाँ, और तो और यार, जानता है, ओकरे खियाँ रोज ओझाई होत। हाँ। अब तो बिल्कुल ना बियाह होए। हाँ, ठीक है भैया, मना कइ जा तड़ा कर। चलो। चल। अरे रख दी नहीं भगवान, कब मेहरबानी कर दी। बाबू। का बा रे? यार, संटोइया। कैसे भी? बाबू, हमका का पता, फोन आ रहा हमरे लगे, कहीं हम तोसे बियाह न करब, हमरे घरे वाले मना कइ दे। का मजाक किहा? मजाक ना करते बाबू, हम सही बतावत हई तोका। ये जान ले कोनो गाँव वाले सारे भेड़ खोचे हैं, वो कहत रही ना, तोरे गाँव वाले तो सबके ढेर कमी बताए हैं। कहीं उनके घर दुआर है कि ना बा, मड़हा बाटे, जगह जमीन उमीन कुछ ना बाटे। अरे सारे के अदिल मोटाई के बाद जाए को हुआँ पहुँच के बियाह उ ना करवा देता है। अब हमका ना पता बाबू, ये जान ल्या। अब का बताई, गाँव वाले सारन से देखी ना देखी के कि हमार बियाह होता है, सारन देख के जरत रहन, वैसे हमका बताओ, कुछ ना पाए, सारन हमार बियाह सेट कराए दे। का रे, एक बात ही बताओ। हाँ बाबू। त खुशी के मारे पूरे गाँव में सबसे बताए ना, हियाँ से हमार बियाह होता है, कैसे कैसे बताए रहे? बाबू, हम केहू ना बताए, केवल एक मनई बताए रहे, बस उन्हीं टोपी से। अच्छा, जौन इतना हमें लगा रहा। अब हमका का पता के यार? अरे, वह निहुरिया। हाँ, हाँ, वो नहीं। एके मतलब साले को ही घात हटे। तो का बताई बाबू, ये जान ले अगर मिल जाइए ना, मार मार तो उनके हाथ गोड़ तोड़ देब। बतावा, 10 दिन बियाह के रह गया है, साले नहीं कर देन। अब कितनी बुराई बदनामी होए हमार, ये बाद में निकरे कि लड़कियों में कोनो कमी है। अबे साले, हमका थोड़ी पता रही, हम देखता है, अपने लकड़ी की व्यवस्था करता ही, कम से कम गैस सिलेंडर के पैसो तो बच जाए। और कहियो बता दे रहे कि इनके घरे चूल्हा पे खाना बनत, गैस कबो इनके बाबरे आँखी ना देखे हैं। मतलब पूरी पोल पट्टी क्यों दी से? और का बाबू, तब तक तोका कही कि जौना घरे के ना बैठा के बतला करना है, तब तक तू आ गई तोरे हिती बेवारी बैठा के 1-1 घंटा, 1.5-1.5 घंटा चल बे। अरे धमा हिती बेवारी ना क्यों दुश्मन है? क्यों ना बताई है? तोका पता है ना, आजकल के केहू भरोसा करे लायक ना बा, के पीठी में छुरा घोंस दे, कुछ पता ना बा। चला ठीक है बेटवा, तू उसी पता लगावा, हम पता लगाए लेब के ना करवाए बा, ठीक है ना? हम पता लगावा, ठीक है, ना जान ले, हम पूरे गाँव वाले फूक देबे, कोरिये से बारी जाइए। ना बेटवा, तू परेशान जिन हुआ, हम ओका देखत है, ठीक? लकड़िया ढो ढो के रख ली। चल। ए निहुरिया रुक। का बा चोन्हर? का बा चोन्हर? साले तोसे हमार खुशी देखने आए के, जब तोका साले तोर से बतौते मान तू जो ना ते हमार बियाह सेट कराए दे, हैं? हम का करे केहू के बियाह सेट कराऊ? नहीं, बतावा ता, तोरे बिना कराए न होई के बतावा। आज हमरे लगे फोन आए, कहन कि जो ना ते हमार बिटिया तोसे बियाह है ना करे। तो एमा हमार कौन हुआ है? तोरे गलती है सब, जो ना ते तोसी बतौते मान बतावा, अबे तक केहू ना बता रहे, कुछ ना बा। तू जनते मान मार जो ना ते सेट कराए दे, हम जानते साले तोसी हमार खुशी देखी ना गए। ए भैया, हम केहू के बियाह उआह सेट ना कराई, ठीक है? ओमक हम दोस्त न होई कि जौने खाली थाली में खा, वही थाली में छेद करा। भाई, तू हिन के है ना, तू जानता कि जो ना ते हम जोड़िए समौरी कही तोरे, हमार बियाह हो जाता तो है होते ना ना, साले ही यार खदोक के मारा हमार बियाह वो सेट कराए दे तू। नाही यार भैया, हम केहू के ना कराए बियाह सेट, ठीक है? अरे केहू झूठ फहमी देहे बाटे, गलत फहमी। अरे, एका सब ना कहा, जानते हम तोरे सब मनई का बहुत अच्छे तरीके से, ठीक है, मुँह नीक नीक बतलावे, पीठ पीछे जो नाटे उल्टा सीधा। यार, तू हमार दोस्त है, तोहार खुशी हमका देखी न जाए, बतावत है। ना देख पाउबे तब, त दोस्त ऐसा काम करत हैं, बतावत है। ओ हमक दोस्त न होए भैया कि जो नाटे पीठी में हम छुरा भोंकब तोरे। भोंक तो देहे ना, बतावत है, मुँह देखी बतलात है। नाही यार भैया, ऐसा ना कहा यार, हम तोहार दोस्त है यार, तू हमेशा साथे रहत है यार, तू हमका इस तरह कहबे? आज के बाद हमरे साथे रहा जिन, और ना हमका आपन शकल दिखाया।